जब हम वीडियो कॉल लगाइब ना कोइली तो ना उठौते जानबूझ के। अदतुला बुआ वीडियो कॉल उठावे चाहे ना, वैसे फोनवा उठाइ लेते तो तू तेज कइ देतू तो हम उनका बोलिया सुन लेत। अरे वो कौनो फोनवा उठावे, वो मेरा फोनवा तो उठाइन ले हैं, लेकिन वीडियो कॉलवा करता तो ऐसा हाथों से पकड़े है तब मुँहा देखे मिल जात आज। हाँ बुआ, मुँहा देखे मिल जात, कैसन है कैसन नहीं, रॉन्ग नंबर वाले पार। अरे हमार कोइली, स्क्रीनिया मोबाइलिया के तड़ते तो है। या दतुला बुआ, देर ना करो, हाँ, बटनिया दाबी के सीधे फोन लगाई दियो, और तेज कइ दियो, हम सुना कर बोलिया। वह करे के पड़ी। ए, दाबेन तो बटनिया, जालक फोनवा रे कोइली, जात है। हेलो, कौन? भुलाए गयो कौन? अरे जेकरे लगा रॉन्ग नंबर वाला लगाए रहे, वही वही। बड़े जल्दी भुला गए, चार रोज फोन वोन ना करे पाए ना, दुर्गा जी बैठावली करा तो मौका ना मिलत। और बताओ अम्मी जान, अब्बू जान सब ठीक हैं? हाँ हाँ, सब ठीक है, बस आज ही तुम्हारे पास मैं फोन लगाने वाला था। और बताओ, तुम ठीक हो? हम तो ठीक है, एक ठो बात बताई, तोहरे में एक ठो कमी देखी था। कौन कमी? काहे, काहे तू चार दिन हम नाहीं लगान तो तू नाहीं लगायो। ओकरे बाद जब जब वीडियो कॉल करी तो किससे कलिया तार देख ली तो तू वीडियो कॉल काहे नाहीं उठौते हो? हाँ, रमल फोन करो तो उठावा लो, वीडियो कॉल करो तो नाहीं उठौते हो। सोच रहा हूँ कि एक ही बार देखो फेस टू फेस, जिससे और ज्यादा खुश हो जाओ। अब पहले से देखी रहोगी तो मजा नहीं आएगा। ए हाँ, यो आइडिया सही है। तू हम्मे देखबो, हम तुहैं, तनिक भर जो कमी हो रही शरीर मा, तो एक दूसरे का नीक लगा जाई। और जब पहले मैं वीडियो कॉल के काम तुहैं देख लेब, तू हम्मे, तो तोहरे चेहरे में कौनो कमी रही, तो हम हरदम वह सोचब, और तू वहाँ से सोचबो कि इनका दतवा बड़ा है। और वह जो सामने सामना देखा जाए, तो तोर बहुत कमी रही, तो इग्नोर हो जाई ना। और क्या, तुम हमको देख लो वीडियो कॉल करके, हम तुमको देख लें, तो इसमें मजा नहीं आएगा। और बताओ, तुम्हारी भौजाई औजाई सब कैसी हैं? मरत ही, मरत ही, 9 दिन के भूखल ही बरत। जान परत है सरगिया चली जइहैं। ए बुआ, पूछो कितना कमालो धमालो। अरे, ये तुम्हारे बगल से कोई आवाज आ रहा है। भतीज बहू, हमरे भतीजवा कई मेहरारू, कोयली देवी नाव है। यही का तो अपने दिल का बात बताएन है, और केहू से हिम्मतिये नाहीं होत रहा। और जौन गौवा के हमरे जुगुर चलिया नाहीं, वो से तो और नाहीं बताएन सनकैया से। सनकई टाइप के ज्ञान बहुत ज्यादा देली कि गलत गलत नाहीं होए के चाही। यही मारा उनका सतवे छोड़ दिया है। अपन ज्ञान लिहे अपने लगे परी रहा इज्जत से। हाँ, ऐसे लोगों से दूर रहो जो ज्यादा ज्ञान बांटे। दूर तो है ही है, पूछित ना है शायद नाम। अरे, तो ये जिसका नाम ली हो, क्या नाम था? फिर से लो, भूल गया। कोयली देवी। यार, ये सब कैसा नाम है? अरे, वो प्यार से हमार भतीजवा ने कोयली देवी कहाला, वैसे इनका नाम है करिश्मा कपूर। जौन हीरोइनिया ना ही करिश्मा कपूरवा, करिश्मा कपूरवा हुआ है, नहु जान लो, है ना, हुआ है। अरे यार, तुम्हारे घर में पूरे सेलिब्रिटीज छाए हैं। सेलिब्रिटीजों का नाम तुम्हारे घर में रखा गया है। सब की सब हीरोइन है क्या? वाह, अब ना कहा जाए कि करिया ही। एक तो कोयली देवी कह के बैठी हो। यार, हंसोगी कि कुछ और बोलोगी? अरे वो, तू ही कुछ पूछो ही, हम का बताई? तो इनका नाम कोयली देवी क्यों रखा गया था? काली वाली तो नहीं है? हाँ, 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 नहीं, खाली नौवा है। जा बुआ, एक दाईं तोरे मुँह से निकल के शुद्ध काहे नहीं बोलत ही? कोनो हम देखा आवत है, कह दो गोरारी। बहुत गोरारी जैसे हम हई। या कोयली, कोयली। अरे दादा, हमार भौजी बड़की आवत ही हो, कोयली के अरत। तो कोयली से बोल दो कि उठकर चली जाए उनके पास। अरे भला भाई, यही कट्टू दिल का बात बताए है पूरी। कहाँ है रे? अरे दादा, आवत ही है, सुनो, हम कह देब अपने दुल्हा लगे लगाए है ना, तू हमार दुल्हा बन के बोले, भाँप ही नाहीं पौती क्यों जनी भाई, दो दिन देखो अम्मो नाहीं भाँप पाए रही। आने दो, आने दो, नो प्रॉब्लम। ई कहाँ दादा फोन लगाए के बतकही होत है? अरे हमार भौजी तोहार नंदोई हुआ है। का जनी दादा, रुआंग नंबरवा वाला हुआ कि सगल कु नंदोई हमार सही सही। हमें लागत है कोयलियो का बताई दी अपने दिला का बतिया। तब तो ऐसे ही किया जबरी रात ही नो कोयला सा था मैं। अरे कोयली नंदोई हो रे। अच्छा बड़की माई, तू तो ऐसन कहतू कि जान पड़े बुआ, ऐसन ऐसन ही कि हर हर लगा के बतुआई है। हाँ फुफ्फा तो हुआ। वीडियो कॉल करे हाँ का? करे हाँ तो तनिक हमरे बनिया घुमाए दे, कई मरवा देख ली। नाही भौजी, वीडियो कॉल नाही करे हैं, वैसे कॉल करे हैं। अरे तोहरे लोग का पूछत रहे, अच्छे ही कि ना, हमका अच्छे ही। लाओ कह दिया बजिया तेज करा, हमहू सुनी। हे बहिनी, तनिक तेज करते नंदोई बोलिया सुन लेत। अरे हमार भौजी कोयली चाहे पूछो, तेज वेज तनिको न हुआ था, बटनिया दाबे रहन ना, बस ढील होई गई स्क्रूआ। देखिया, हे जीजी, कलसा गोठा खा, कह दो न दुई जनी चला बैठ के खटिया तूरत ही। अरे चुप रहो, कहत ही ना कि हमरे दुल्हा के फोन आया था दुल्हा बहिनी, और कोयली के लिए बतुआत रही, मानो रुआंग नंबर में वाला रहा रही है, हमरे आवे पर बतिये बदल दी बुजुर्ग लोग। जिद जिद कहि दो, फोनवा तेज करो बहिनी, हमरो लोग सुन ले नंदोई बोलिया। अब तोरे बउरही के तता बउरा, मने हम कुछ बाकी लगान, कहन कि तेज कहि दो, कहती स्पीकरवा ढीला, कान का स्पीकरवा बोला है। हे बहिनी दतुला, एक रोज लगौतिउ हो, चाहे नंबरवे दे देतिउ, हमरे लोग लगाए नंदोई क हाल चाल तनिक लइ ली। अरे हमार भौजी, लइ लिहो नंबर, नंबर क्या नाई दिया था, दइ दिया भाई। चलो अब तोरे लोग ऐसे डोली जा, दुई टोक और बतवाई लेवे दियो। हाँ बड़की माई, मझिलकी काकी, दुई टोक बतवाई लेवे दो तो आई था हमरे लोग। चल रे दखिनहिया। जिज्जी, कोयली पटाए ले गई, बात बूझो। वह लगता है कुछ लालिच वालिच धराई दिया, वही कोयली का लालिच में आई गई। चलो जिज्जी, जैसन होई आगे थाह लगावा जाई। हाँ, ऐसे बीचे बीचे में एंट्री मारा करो, वैसे भंग मिल जाई अपना। तब और का, चलो। आओ जिज्जी, चल चल आई था। हेलो, हेलो, सुनत हो? गई दैया का दूध डैनियो लोग। अरे हमार भौजइये गई डोली यहाँ से, डोला दिहन। अच्छा, जरा कोयली देवी से बात करा दो। अरे दादा, कहूँ कोयली न चाहे लगा। कोयली देवी से? अच्छा, पूछी था। तो तू हमें बतिया करो ना। अरे यार, तुम शक का करने लगी क्या? एक ही दिन में शक कर ली, 2 मिनट उनसे भी बात कर लूंगा तो क्या चला जाएगा तुम्हारा? दियो बुआ, हमसे कहा था बात करे तो काहे ना करात हैं? अरे वैसे दबाई का बटन यहाँ इंडिया फ्री करे है, वो बोली है, उनका आवाज या कच कहीं कहीं फोन में जाए दूर वैसे। चलो तू बोलो उनसे, हाल चाल पूछो। बड़ी होशियार तुम लग रही हो, सोच रही हो कि कहीं मैं ऐसा वैसा बात ना कर लूं तो तुम फोन तेज कर दी हो, हाँ? तब मने प्यार हम करे है कि वह काहे ना तेज करी, हमार पूरा हक है तोरे ऊपर। चलो हो कोयली देवी, रॉन्ग नंबर वाले फुफ्फा नमस्ते कहो। रॉन्ग नंबर वाले फुफ्फा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और कहो, कैसी हो? हे अच्छा सुनो तो, रखो ना, रखो, जाए तो कल से बैठे, भौजी भौजी बुलावे आ रही, बाद में कोयली से बात करो। कोयली से उतना रिश्ता रखे जितना चला वाला है, तू तो ज्यादा कलुआ जुए लागे मन का। अरे तो जिस दिन तुम आने का प्लान बना रही हो पाकिस्तान, साथ में कोयली देवी को भी ले आना। अरे दादा, कहूँ हमें छोड़ के का लेके ना चला जाए। अच्छा ठीक है, कोयला देवी का हम आधे रहिया छोड़ के आगे बढ़ जाब, का जाना तो है, होशियार ढेर लागत हाँ। अच्छा चलो रखो ना, बुआई। Bye bye bye. बुआई बुआई रंगो नंबरवा वाले फुफ्फा। तुम्हारी आवाज तो और मीठी लग रही है। Bye bye. अरे हमसे नीक ना, रिसिया ना जा कोयली। हाँ हाँ, नीक तो आइए।